दादा, आज बादर है, हम तो कही तो बहुत देहिया पिरात है, अंगुहाई लागत है। अब का करही का है, आपन कई डारे हैं जौन करे के रहा। अब लड़का हियाँ जाई साहेब आपन आज बिरयानी बनाए हैं, बनाए हैं खाए के। अब दखिनहा अब तो हियाँ चली आपन सोई लें 2-4 घंटा। अब धमकी आई तब आई, तब देखा जाई। सास झगड़ा ना मचावा, हमके अलगे कई दना। सास झगड़ा ना मचावा, हमके अलगे कई दना। बड़की जीजी, आओ दखिनहा बहिनिया बहरा खड़ी है, आओ चली आओ। अरे हमार जिज्जी, ललका जिज्जी कहे रही तो हम कहे ना देर ना करे के चाही। अल्लाह सब करे आपन निपटिया उनके यहाँ खवाई के, तब आपन घरो कौनो काम बूत होइ जाई। हाँ, हम तो जानता है, चाहवा तक ना पिए होइहैं कि जाओ ना जाए पेट भर के एकदम आ ठूस लियाई। अरे दखिनहा कम नाई है दादा, बहुत है। कुछ कही है बड़की जिज्जी? अरे नाही हो, आओ चली लपक के चलो हो, खाया ही और काम बाटे, और घर अपन देखे बाटे, ताला मार दी था, चलो खाया आवा जा। आ जाई ना जिज्जी, ललका जिज्जी बहुत चरौरी की, बहुत चरौरी की। एक दिन नाई, कई रोज, अब नाई जब तक यहीं हम बलाई थे तो नाई अउती, और ये सब बलावत थी तो हम चली आई थे, यही से अपन चली था तनी इज्जतिया जोगई के। इज्जतिया जोगई जात है। आई नाई कहती बिरयानी बनाई बढ़िया, आई भाई नीचे जाई था। चलो दखिनहा बहिनी, आई बहू, ललका बहिनिया गोहरात है कि आई नाई अबहीं। हो देखो मने हम कब से टेबल पे बिरयानी धई का गोरी था, अभी हमें मोटका जिज्जी और दखिनहा अबहीं क्यों नाई देखाए परी, का बताई। ए दादा हो, जर जात है तब तो दांत नाई ठिकात, इतना पिरात है राम धे कि कचाहिन है जीव के। और जब तक नाई आथी ना तन गुलाई मल लिया, कौन पता आराम होइ जाए। अल्लाह, यही सिंगार दे धरे अपन ले ले, अब कई ले दादा का जानी कितना पीरा धिरान है। अल्लाह, यही से शाम देख देख अपन वही जहाँ खड़हारा है भर लिए दादा। अरे राम, रहा इस नाई है। भले, अरे दादा। ओ, गल, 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 गल। अरे ललका, का करत हियो? आई जिज्जी, आई रे दादा हो। अरे रमई हो, ये दांत पिरात है तो वही में अपन उहे गुल भरत रहन। और तब से अगोरी था तोहरे सब आइबे नहीं की हो तो हम के ला तत्ती दरिया इहे कमवा कैली। अरे हे बड़की जिज्जी, हम्मे तो लागत है ललका जिज्जी वह खाना पचाव मारे खात हैं, जानियो? और चलो थोड़े थोड़े हमरे सब खाई लिया जा, नहीं पची ना कहूँ खाना तब। सही रे कहे दखिनाही, ललकी कौन पता झूठ बोलत हो दादा। चलो हमरे सब थोड़ा थोड़ा कर लिया जाए, और तब अपन खावा जाए। अब का भर देने खुसर फुसर लगाए हो, अब मने चलो आई गो, चलो खावा। ए ललका, जौन तुहू करत हो ना, अल्लाह थोड़ा थोड़ा हमरे सब कर लिया, हमरे सबके दतवा थोड़े पिरात हो। अरे जिज्जी, हमें बड़ा नशा हुआ था हो, तोहरे सब करती नहीं नशा आई जाबो। आ जाओ जिज्जी, उनके फरफंदे ना बाझो, जानी नशा वशा कुछ नहीं हुआ था। अरे यार, करत हिन सब खाना पचाए वाला, वो चूरन वापन हो जाता, भर लेत हिन, जानी। अब वो चलो कई लियो, कह दियो उन्हें। आ जा दे ललका, नशा पशा कुछ ना होई हो, लाओ तंछा तंछा कई लियो जा। अब लिया भाई, जब नहीं माना जात लियो, कई लिया जा। अल्लाह, ये हथवा थोड़े के आपन गिराई दियो। हले दखिनाही ताहू थोड़े के आपन कई ले। हले ललका धैलिया भैया, हमरे सब का चलो खावा जा। अरे जिज्जी, ई तो हमार मुड़वा गोल गोल घूमत है, तोहरा घूमत है? अरे हमार तो मुड़वा एकदम गोल गोल घूमत है। अरे जिज्जी, हमार तो जान पड़त बा एकदम नाचे मन कहत है, देहिया एकदम कूदत है। नसाई गई, यानी के सब दादा नसाई गई, कहे रहन ना करो। अरे हे दखिनाही, हम तो उड़ी थे रे, ये तो जान पड़त है एकदम स्वर्ग में पहुंची हैं ददई। अरे दखिनाही, बड़ा मजा आवत है रे। अरे बड़की जिज्जी, ना कहा, ना कहा। अरे बड़की जिज्जी, ये तो उल्टा होई गया दादा, ये तो जोर जोर भूकंप आई गया रे रमा हो, अब का हुई? अरे दखिनाही, ये तो ललकी गोड़वा ऊपर है, मुड़वा नीचवा है दादा, ये तो कौनी बार भूकंप इनके हियाँ आवत है। अरे हमार जिज्जी, अरे हमार जिज्जी, जा बता, हमार मुड़वा फाड़ दिया दादा। अरे दादा, होई का होई है? आई रे बापा, ई हो दादा रे दादा, यही से मिनहा करत रहन कि खान न जाओ, तब खाना पचाए वाला खात रही, अब पचावन जाए खाना दादा, का करी अब?